लिया जा। आवा देखा जा दर्शक भैया बहिनी लोग कि अमीर और घमंडी बड़ी बहू कैसे अपने सास के साथे व्यवहार करत हईन और गरीब बहू अपने सास के साथे कैसन व्यवहार करत बा। देखा वीडियो, वीडियो का आनंद लिया जा। ससुई ऐसे गोड़वा मिंजवावै पतोहिया हो, ससुई ऐसे गोड़वा मिंजे। लागै न लाजो इनके, लागै न लाजो इनके, करै अत्याचार हो, ससुई ऐसे सेवा करवावै पतोहिया हो, ससुइया से सेवा कर। खाई के मोटान बाटी जैसे देसी कोहड़ा, सासू औ देवरानी से करई हरदम लफड़ा। जैसे न करत बाटी, जैसे न करत बाटी, प्रभु दिहा आगे उतारी हो, ससुइया से सेवा करवावै पतोहिया हो, ससुइया से सेवा कर। खाए नाई है का बूढ़ा, तिनची जुआर लगाए के मीजा, तिनची हथवा गोड़वा में जान नाई ना का? खाए कह दिया तो 10 थरिया खाए के बैठ गई है बूढ़ा। आ टहल करत नाई, मारी जाथिन मारी। बड़की दुलहिन, आज हम कुछ खाए नाई है ये बही, त कहाँ से जुआर लागे? जा बुढ़ंचा, यह जुनिया नाई खाए हऊ त का संझौक नाई खाए रही हू? इतना तोहरे देह में जुआर जागर नाई रह गवा बा कि भिरौका हुआ त खाबे करबू। पहले कुछ टहल करा तब लागे खाए के बारे में सोचियो। जितना टहल ना करतू, ओकर चार गुना खाए जाती है हमरे घरे। अब जाए बिहान से अपने छोटकी पतोह कुआरी, तब देखित केतना खवावत है। हैं, जब हे एतना तिनची चाटे भर का पाई जाबू, पेटवा न भरे, तब वही लागे पता चले। बहुत छोटकी के महा थी, बहुत छोटकी के लइके कूदा थी। हैं, जाए वही खिया रहू एक महीना, जब वह सुखे भूखे पियासे सोआए, जब कलझबू वही भूख के मारे छटपटाबू ना, तब हमारी याद आए। आ सुना बूढ़ा, हमरे खिया जवन नीक नीक खाए पावत रहे ना, अब एक महीना खवाई जाए तोहरे छोटके बेटवा खिया निकरे। उन्हन का खुदे नाई खाए काटत, एक जून बनाई लिए तो एक जून का सोचत है, तो तुहे का पेट भर के खवाए पाई है बूढ़ा? तो बड़की दुलहिन जब इतना परेशानी बा छोटके खिया, तो यही वरिया हमका रहाई दिया। एक दाई तो खाई थी है तना सबेरे, और इतना संझा के वह दुइये दाई खाई थी, कम से कम तोहरे घर टहलिया तो करबे। तो का करे जाई ओकरे घरे परेशानी और बढ़ावे। कम से कम जौन कमात बाटे वो हम अपने लड़कन के दोनों जून के खाना तो खवाई दे। हम चली जाब तो एक मनई का और खर्चा बढ़ जाए। ए बूढ़ा टूढ़ा, परेशानी बढ़ाई केहू का, आ या ना बढ़ाए, ओका हम ठेका नाई लेहे हई, जानियो कि नाई? अरे वसरी लागी बा, तो वसरी बराबर चले। जब फैसला भा बा कि एक महीना हमरे में रहबू, एक महीना छोटका के हमार रहबू, तब हमार एक महीना पूर भा, अब आज से जा अपने छोटका के बारी, जानी कि नाई? चला उठा बूढ़ा, निकला, निकला, हमारी बारी पूर होइगा, अब जा, जा अपने छोटकी के बारी रहा, खसका। ना भगावा बड़की दुलहिन, कुछ ना, कम से कम चूल्हा चौका त करती नहीं तोहरे घर आके, चूल्हा चौका करब, खाना बनाउब। नहीं, नहीं, रह दिया बूढ़ा, रह दिया, तू हमरे घर का चूल्हा चौका करेगा और रह दिया तू हमरे घर का खाना बनावे का। हम खुदे बिहान अपने नौकरानी के बुलाई लियब, हमार नौकरानी आए बिहान से करे। जानी तोहरे भरोसा ना है हम। जा, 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 भागा, भागा बूढ़ा, जा, जा अपने वही छोटकी पतोह बारी जा, जा वही गवनई गावा। खूब खाई एक महीना हमरे खिया, जा अब कुल मोटाई झरे वही तोहार। ना भगावा बड़की दुलहिन, हमरे छोटके बेटवा के वारी एक्कै मड़ई बा, वही एक्कै मड़ई में हमार बेटवा पतोह, अब ओकर गदहरे सब रहत है, सोवत है, उठत बैठत है, कैसे वही में हमहू जाए के रहबै? अरे अम्मा जी, काहे चिरौरी करत है इनके? अब इनके खिया एक महीना पूर होइगा, अब आज से हमरे खिया तोहार वसरी बा, अब चला हमरे खिया रहा, आप हमरे घरे चला अम्मा। भगवान हमें ना उतना धन देहे हैं तो ना ही सही, लेकिन जितना हमसे होई सपरे तोहरे सेवा में, तोहरे खवाई पियाई में कौनो प्रकार के कमी ना होई दियब। चला उठा अम्मा, का सोचत है? तू अपने छोटकी पतोहिया के ऊपर भरोसा ना है ना? अरे छोटकी दुलहिन, हम सोचत हई बेटवा हमार वह मेहनत मजदूरी कई के लावत बाटे, तोहरे घरे खुदे इतनी परेशानी बाटे, चली हम और परेशानी बढ़ाई। रहे दिया दुलहिन, का झूठे भार बने चली तोहरे ऊपर। ये ऐसे काहे कहत हऊ अम्मा? सास ससुर बेटा पतोह के ऊपर भार नाय होते, जिम्मेदारी होत है, जिम्मेदारी। अब सारी जिंदगी आप सब हमरे सबका देखिन, त का बुढ़ौती में हमरे सबका देखे के फर्ज ना हुए? उठा अम्मा चला, तू एकदम टेंशन ना लिया, जितना हमसे होई सपरे ना, हम आपका वतनी ज्यादा सेवा पाती करब। उछरत यहाँ बहिनी कि ले जात है बूढ़ा के सेवा करब, जवन आटे जुरे तवन खवाउब। का खवइहैं जब खुदे नाहीं खाए काटत बा त? हाँ, खाली बड़ी बड़ी बतिये आवत बिया बस। वही निहार दे बहिनी, आपन भरोसा ही नाहीं ना, आपन ठिकाना ही नाहीं ना, चली आइन बूढ़ो के वही फंदनी फांदे। देखत हऊ छोटकी दुलहिन, देखत हऊ बड़का कैसे कहती हैं। रहै दिया दुलहिन, इनहीं खिया परी रही नीके बेकारे, चाहे मार के दइहैं, चाहे गरिया के दइहैं, कम से कम दूनो जुनिया पेट भर के खबावा त खाबे। हैं? सुना अम्मा, जे जवन कहत हुए वैसे कहाई दिया, केहू के कहे से ना कुछ होई जाए। हमें देखभाल करे के बा आपके, हमें सेवा पाती करे के बा, तो हम दूसरे का करे कहे डेराई। अम्मा, हमरे उतना सुख सुविधा तो नाई ना, लेकिन वादा करत हई तुमसे अम्मा कि हम अपने हिसाब से तुम्हें कौनो प्रकार के कष्ट ना हुए देबे। जब इतना जिद करती है छोटकी दुलहिन, तब चला फिर चली, चली अपन निबरे पतरे तोहरन खिया रही, भगवान का नाम लइके। भले हम गरीब है अम्मा, लेकिन वो नौबत ही ना आए कि तुम्हें इनके खिया आवे के पड़े। अरे छोटकी दुलहिन, का हम नीन भर के लड़िका होई गए है, हमका गोदी उठाई लिहियो? काहे ना अम्मा, पुरनिया और लड़िका एक समान हुआ थे। का तू हमरे बेटा गेदहरवन का कनिया ले ले खेलावती रहू तो तुहे ना हम खेलाई सकी थे? जुग जुग जिया हमार छोटकी दुलहिन, तुहका हमरा उमर लाग जाए। भगवान का जानी कहाँ बैठा है कि जवन तुहका इतना गरीब बनाई दे हैं। इतना नीक तोहार दिल बाटे, इतना अच्छी तोहार सोच बा, इतनी अच्छी दिमाग बुद्धि बा, तब का जानी कहाँ कुबेर महाराज बैठा है, तोहरे ऊपर कृपा नाई करत है। अरे दुलहिन, तू पतोह नाय, लक्ष्मी हुआ, लक्ष्मी हमरे घर के, बिटिया ले बढ़ के तू है हमारी ताई। अरे अम्मा, ई तो आपका बड़प्पन हुए। अगर आप इतना अच्छा स्वभाव के ना होतिन, हमें इतना ना मनतिन जनतिन अम्मा, तो हमहू आपका महतारी समान ना मानित। ई कुल बड़प्पन आपके हुए अम्मा। सही कहे छोटकी दुलहिन, यक्के हाथे से हथौड़ी नाय बाजत। जतने ध्यान पतोह सास के ऊपर दिए, वतने ध्यान सास का पतोह के ऊपर दिए के चाही। जानी बहिनी, हम तो कही थी कि दुई कवर खाए के कम मिले भल बा, लेकिन जिंदगी सुकून के मिले। अरे मोरी मैया हो मैया रे, मोरे बपैया, घोड़ैया लाद के लइके जाती हैं मारे सानमा। लाई जा नानी, लाई जा, हमहू देखी थी केतना दिन बूढ़ा के खपड़िया बैठाई के राखा थी। हैं, दुई चार दिन भले नखरा आवे, देखावा, ओकरे बाद ना जब थरिया थरिया बुढ़िया खाए त खुदे परेशान होइ जाबू। जानती है बहिनी, आज पहिले दिन जाती है बूढ़ा के लइके, वही के मारा बहुत उछरती है। जहाँ लइके गई, दुई चार दिन बुढ़िया के बनाइन खवाइन, कपड़ा लत्ता बुढ़िया के छांटिन, तहाँ देखा सारा ई प्यार दुलार सब खतम होइ जाए। काहे से बहिनी, अपना खाए कटते नाई ना, बूढ़ा का खवाए के सेवा कई दई है। हैं, खुदे बूढ़ा भागी आई है, देखबू ना। खेते खेते मजूरी करी है बहिनी, एक जून कई के लई है, तब राती खाए के जुगाड़ हुए, तब कहाँ ले खर्चा अटाए पाई है? अपन दुई ठो लड़िका देखी है बहिनी कि बूढ़ा टूढ़ा के देखी है? और वही बूढ़ा हरदम बीमारी धरे रहत है, कहूँ खोखी आए, कहूँ बुखार धइले, कहूँ पेट झरल, इनका पेट ज्यादा झरत है बहिनी। पकौड़ी उकौड़ी बनी जाए बहिनी ना, तो खाए ले है खूब दबाई के, झरे लागे पेट। तब बिना 200 का दवाई कराए इनका पेट ठिकात ना है। हे, लई जाती है हमारे साथ में, हमका देखावत ना है कि अरे मैं तो ले जा रही हूँ बुढ़िया का, मैं तो बुढ़िया का बहुत मानती हूँ, बाकी कमाई नहीं जानती हूँ कि हमार देवरानी अपने हमरे बुढ़िया के केतनी सेवा करेगी। सेवा नहीं बहिनी, फेवा करेगी। देखू बहिनी, लतियाएगी, लतियाएगी, घरा लेके जाएगी तब। लेके जात तो वहाँ बुढ़िया का मटकत के, कान्हे बैठाए के। ना खाए बिना मार डराइन तो कहीं नहीं लागे। हाँ, घरही के मंदिर बनैबे, घरही के मंदिर बनैबे, तीरथ करै बाहर ना जैबे। घरही के मंदिर बनैबे, तीरथ करै बाहर ना जैबे। सासू के कौशल्या, ससुर जी के दशरथ, पति के राम जी बनैबे, तीरथ करै बाहर ना जैबे। पति के राम जी बनैबे, तीरथ करै बाहर ना जैबे। घरही के मंदिर बनैबे, तीरथ करै बाहर ना जैबे। सास ससुर के सेवा मा सुख पौबे, जनम आपन सफल बनौबे। सास ससुर के सेवा मा सुख पौबे, जनम आपन सफल बनौबे। सासू हमर मम्मी, सासू हमर जान। होइ सकतीन? हम कहित बहिनी कि काहे ना पतोह बिटिया होइ सकतीन। जानी बहिनी, अगर सच माना ना, त पतोह बिटियो ले बढ़ि के होवथिन। काहे से बहिनी, बिटिया त कुछ ही दिन की ताई महतारी बाप के साथे रहथिन, जब तक कि उनका शादी विवाह ना होइ जात। बियाह होए के बाद न बहिनी, उनका जिम्मेदारी, उनका घर परिवार सब कुछ अलगे होइ जात है, सब ससुरार उनका सब कुछ होइ जात है। लेकिन बहिनी, पतोह जब से आइ जात हिन ससुरे, तब से जान लिया उनके ससुरारी के सारे जिम्मेदारी, सास ससुर के सारा सेवा पाती, कारभार सब कुछ पतोहुन के मूड़े माथे रहत है। यही के मारे बहिनी हम अपने दूनो पतोहुन का अपने बिटिया ले बढ़ के मानी थी। तब अम्मा, जैसे आप हमका इतना मानत जानत हिन, वैसे हमहू आपका बहुत मोहाई थी। जानी थी दुलहिन, तू केतना हमका मोहात हिउ। तू तो हमका जीव से ज्यादा मानत हू दुलहिन। खाली ओनही बड़की दुलहिन का जानी कौने घमंड में चूर रहत हिन। उनके ज्यादा रुपया बा, ज्यादा पैसा वाली हइन, यही चीज घमंड बा उनके। वही से अपने दूनो जनी के टेउबे नाई करतीन। बहुत अच्छी तरीके से जानी थी छोटकी दुलहिन कि जेतना सेवा पाती हमार तू कई देबू, ओतना बड़का पूरी जिंदगी न कई पइहैं। लेकिन हम तो खाली तोहार यह गरीबिया देख के ना आवे चाहत रहन कि तू अपने दुइ ठो लड़का बच्चन का खर्चा खुराकी कैसे चलउबू और कैसे हमार खर्चा खुराकी चलउबू। एक मारा हम कहत रहन छोटकी दुलहिन कि ओनही बड़का कुंवरिया रही। लेकिन छोटकी दुलहिन, जय दिन हम उनके साथे रहन, तय दिन में हमरे साथे जस व्यवहार करे हैं, हम तो कहित भगवान सात दुश्मनों के साथे ऐस व्यवहार न करे, केहू के पता है। अच्छा छोटकी दुलहिन, अब बस करा बहिनी, रहाई दिया, अब झार बांध दिहु। रोज रोज का हमार बरवा झारे बैठी जात हू तू? अब हम पुरनिया होइ गई, कवन हिया हमें फैशन शो में जाए के बा कि हमें कौनो केहू देखावे के बा? हैं, तू तिनची आपन झार पोछ लिया करा, मेकअप वेकअप कइ लिया करा। अब रोज रोज हमार बरवा झारे के जरूरत नहीं ना। काहे ना जरूरी बा अम्मा? आखिर झारे पोछे रहब, तिनची मेंटेन से रखब तुमका, तो चार मनई देखिहैं, तो कहिहैं कि हाँ, पतोहिया सेवा पाती करत बा अपने बूढ़ा के। नहीं सब कहिहैं हो, बुढ़िया के बरवा नाहीं झरती, वैसे जट्टा बढ़ाए बाटे बुढ़िया, बुढ़िया के सेवा पाती नाहीं करत एके छोटकी पतोहिया। ये काव कहे दुलहिन, टोला मोहल्ला गाँव दिया सब देखत बा, रोज केतनी सेवा तू हमार करती है, केहू के मुँह बा बोले लायक? हाँ दुलहिन, रहै दिया मीजै का, हमार गोड़ वोड़ नाहीं पिरात। अब कहाँ हमें काव कराइन दिया थू, तू हरदम बैठाइन त रहा तू खटिया पे। अम्मा ई ना करा, अम्मा ऊ ना करा, कुछ कराइन नाहीं दिया तू, त कहाँ से गोड़वा हमार पिराए? ये अम्मा, पिरात हुए चाहे ना पिरात हुए, लेकिन पतोहू के फर्ज हुअत है सास के सेवा करे का। तो अम्मा हमार फर्ज वो न पूरा करे देबू हमका? अच्छा लिया दुलहिन लिया, जब ना माने तो उठाना लिया, तिनची दबाई दिया। कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना। सास ससुर बिना हो, सास ससुर बिना हो, सास ससुर बिना ससुरो न सोहे, देवरे बिना, देवरे बिना अंगना न सोहे बहिनी, देवरे बिना। देवरी बिना अंगना ना सोहे राजा, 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 देवरे बिना। कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना बगिया ना सोहे राजा, कोयल बिना। लाल सिंदूर बिना हो, लाल सिंदूर बिना मंगियो न सोहे, बालक बिना, बालक बिना गोदिया ना सोहै बहिनी, बालक बिना गोदिया ना सोहै बहिनी, होरिला बिना गोदिया ना सोहै बहिनी, ललना बिना गोदिया ना सोहै बहिनी, सासु हो बिना अंगना ना सोहै बहिनी, सासु हो बिना। का बहिनी, दीदी, ए चाची लोग, सही कहत है कि नाय? सास ससुर के सेवा करे से पुण्य मिलत है कि नाय मिलत? तनी कमेंटवा में लिख के बतावत जाए। अरे दुलहिन, बहुत जनी तो सास ससुर के सेवा नाय, कुटाई करत हिन बहिनी, कुटाई। आही रे मरी मैया, जा अम्मा, ई तो बहुत बड़ा पाप हुए, पाप। जान लिया अपन करम खराब करे जे सास ससुर के ऊपर हाथ उठावे। तोहार बतिया सही बा छोटकी दुलहिन, लेकिन एक बात इहो बा, जानियो, सास ससुर के वतने ध्यान रखे के चाही अपने पतोहियन के। ई नाय कि दुई पतोह हैं तो दुई पतोह में दुई आँखी करा, और बिटिया हैं पतोह हैं तो बिटियन का दूसर भाव देखा, पतोहू के दूसरे भाव देखा, ना पतोहू से जलन करा। जब सास ससुर पतोह का पतोह खान मनिहैं, तब पतोहियन के कुकुर नाय काटे बा दुलहिन कि सास ससुर का माई बाप खान न मनिहैं। कुछ कमी सासो ससुर में हुआ थे, जानी कि नाय? जब सास अपने पतोहू क पतोह खान मनिहैं, तब कैसे ना पतोह अपने सास ससुर के सेवा करे? सही बात कही अम्मा, जैसे आप हईन, एकदम हमका अपने बिटिया समान मानत हिन, एकदम लगबे ना करत कि हमार सास हुए। हम तो अम्मा सास के रूप में आपके पाई के ना धन्य होइ गएन, धन्य। बियाहे पहले अम्मा हम बहुत डरात रहन, सोचत रहन कि जैसे हमरे सखी वखी बूढ़ा एकदम खतरनाक मिल गए हैं डेंजर, वैसे हमारा बूढ़ा होइहैं, हमहू 24 घंटा डांटिहैं फटकरिहैं। राम दे अम्मा बहुत डरात रहन बहुत, लेकिन इतनी नीक आप हईन कि हमका एकदम लगबे ना करत कि हम नैहरे से ससुरे आए हैं। ऐसा लागत है कि एक माई छोड़े है, दूसर माई पाए गए है। जानी छोटकी दुलहिन, तू बहुत समझदार है, बहुत आज्ञाकारी है, तू हमार सब बात मानत हू, तबे हम तुहका मोहाई थी। यही से तो कहा बा अम्मा कि एक हाथे हथौड़ी नाय बाजत, हथौड़ी बजावे त दोनों हाथ लगावे के परत है। अगर सास पतोह का मनिहैं, जनिहैं, तो झक मार के पतोहिया सास का माने, सास का मोहाए, सास का सेवा पाती करे। हाँ। तब का छोटकी दुलहिन, मान का पान बहुत हुआ था, कहा नाय जात। अच्छा अम्मा, सबेरे उहे चिमचिम नाश्ता करे रही हू, भुखाई गए होबू ना? 2 मिनट रुका अम्मा, हम आवत है। ला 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 ला। राम जाने बहिनी, हम तो जानती नाय रहन कि हमार छोटकी पतोहिया ये हमार यतनी सेवा करे। राम जाने बहिनी, सबेर हुवत है कि सबसे पहिले हमरे सेवा में जुट जात है। दतून करइहैं, मंजन दइहैं, और चाय, नाश्ता, पानी, जब तक हमका सुबहित ना कइ देतिन बहिनी, तब तक अपने लड़िका को ना खवौतिन पियौतिन। जानी, यतना हमार सेवा कइ देत बा हमार छोटकी दुलहिन बहिनी कि हम बताए ना सकित। जानी, हम तो कभो सपने में ना सोचे रहन कि हमार छोटकी पतोहिया हमार यतनी सेवा करे। लिया अम्मा, फरा खा, एकदम ताजा ताजा बनाए है गरमे गरम। अरे छोटकी दुलहिन, कैसे तू हमरे मनक बतिया जानी गयू? हम बहुत कस के फरा खवासी रहन, अब तू फरा बनायू लायू, एकदम हम तो खुश होइ गए छोटकी दुलहिन। जानी अम्मा, हमार लड़कवा कई रोज फरा फरा कह रहे बनावे का, कहे मम्मी फरा बनाई दिया, फरा खाबे। लेकिन अम्मा थोरिन का उर्द पाए रहन है, गए रहन चटकीला खिया कथरी उथरी छांटे कहे रहन, कथरी छांटे रहन, सरसों वरसों पिटाए रहन, तो हेतना उर्द देहे रहिन ही, उहे लाए के दरी के धरे रहन। हम कहन बे बनाई दिया बे, तो खत्म होई जाए, और जब ले अम्मा अइहैं तो अम्मा न पइहैं। यही मारे अम्मा हम बनाउबे नाई कहन, हम कहन जब अम्मा हमारी वारी अइहैं तब वही लागे बनाउब। और जब काल तू आए तो काल है हम उर्द वर्द भियाई देहे रहन। जैसे देसी स्टाइल में तुहे पसंद बा अम्मा फरवा, एकदम वैसे बनाए है। मसाला वसाला बिल्कुल डाए नाई है, खाली हरियर धनिया डाए है, हरियर मिर्चा कतर के डाए है, हींग डाए है और सेन्हा नून डाए है। और ये सब नून डाए नाई है अम्मा, चाहे जितना खाबू तीन चार नुकसान ही न करे। लिया खाए अम्मा, अब जौन हमरे आटे जुरे रोज थोड़े थोड़े तोहरी ताई बनाई दियावा करबे। अच्छा अम्मा, खाई लिहू, और खाए के पलियट यही खटिया के नीचे सरकाई दिहू। अब वह लोटा में पानी धरे ही, पानी पी लिहू। अब आराम से वाला रिहू खटिया पे। अब फिर हम आउब तो अपन जौन करे खोए करब। ठीक बा अम्मा? देखे रहू खाली कुकुरिया घर में ना हाले पावे। कहाँ जाबे छोटकी दुलहिन, कहूँ जाबो अब ना, ये खाए के वल्लभ। जा, जा तू ले आवा खेते जौन लावे खोए। का बताई बहिनी, हमार अम्मा नाई रहत रहिन तो हमार घर एकदम जैसे वीराना लागत रहा। हाँ, कहा नाई न बहिनी कि मर्दे और बर्दे से भीरी रहत है और लड़िकन से और पुरनियन से घर भरा रहत है। जान लिया अम्मा नाई रही, एकदम वीराना ऐसा लागत रहा हमार घर। अब आइ गई बहिनी, कितनी रौनक लागत है। कुछ ना कह पाइहैं बहिनी, कम से कम बैठ के दुआर मोहार त रखइहैं, जानियो। आ जवानी चट्टिनिये हैं, वैसे तो बहिनी हमारे कुछ भगवान वैसे नाई देहे हैं, लेकिन जौन ई समझनिया डिब्बा बा बहिनी, और गोबरा बहा वाला तसलवा, या का कुल चोराई ले जाथिन चट्टिनिये। कम से कम हमार अम्मा हियाँ रहिहैं तो तसला वसला तो हमार बचा रहे। आह, आह, अरे बहिनी, बहुतै मजेदार फरा बनाए बा हमार पतोहिया। बहुत मस्त फरा बनाए बा हमार पतोहिया, एकदम खाए के मना प्रसन्न होइगा बहिनी। हमार पतोह जुग जुग जिए, भगवान ओका बनाए रहे, ओके बाल बच्चा सुखी रहे, हमार भैया खूब कमाए, खूब आगे बढ़े। फरा खवाए के हमार छोटकी पतोह हमार जीव जुड़वाए दिहिस। देखियो बहिनी, काल्हे आयन, आज हमार छोटकी पतोह फरा वरा कुल बनाए के हमका खवाए दिहिस। आ एक ठी हमार बड़की पतोह बाटे, अरे बहिनी, महा डाइन बा, महा डाइन। कई रोज कहन कि दुलहिन हमका फरा बनाए के खवाए दिया, हमका फरा बनाए के खवाए दिया। अरे बहिनी, कहे हमरे उरदई नाई ना, हमरे चौरई नाई ना पिसावे के ताई। अब देखेन बहिनी, खाना हमहिन बनावती रहन, त देखब ना, डब्बा का डब्बा भरि भरि बहिनी उर्द धरे बा, एक डिब्बा दरि के धरे बा, एक डिब्बा खड़ाई धरे बा, और दुई टंकी चाउर पिसाए के धरे बाटे। आ जब आप एक दिन बहिनी सुनेन है, अपने बिटियावा से कहती रही, ओकर बिटियावा कहिस कि मम्मी फरवा काहे ना बनौतिउ? दादी नाई रही त रोजे बनावती रहिउ, अब दादी आए गहिन कहियो फरवा ना बनाइउ, बनाइ दिया दादी खाइ लिए। त का कहती बिया कि चुप, चुपाई मारे रहो, तोर दादी ढेर ढेर खाथिन, जब दादी चली जइहें तोरे चाची क वारी तब बनाउब फरा, अब कहियो नाम ना लिहे। राम दे कहती बहिनी ऐसे कहिस, रोई के रह गए बहिनी, लेकिन जब कहा फरा बनाए खवाए हुए हमका। एक महीना रहन ओकरे खिया बहिनी तरस के रह गयन कुल चीज खाए का। हम तो कही बहिनी कि हमार बड़की पतोहिया धनाइत बाटे, ओकरे रुपया पैसा बा लहौले, अपन नीक नीक चीज बनाए, नीक नीक खवाए हमका। तवन बहिनी उ तो हमका खाए बिना तरसाए लिहे रही। हम सोचत रहन बहिनी कि हमरे छोटकी पतोहिया के गरीबता बाटे, ज्यादा रुपया पैसा हइये नाई ना, खुदे परेशानी में रहत बिया, हमका काव खवाए पाए। तवन बहिनी जवन जवन हम सोचे नाई रहन, तवन तवन हमार पतोहिया हमका बनाए खवाए दियत बिया। वैसे बहिनी हमार छोटकी पतोहिया नूने रोटी हमका खवावत तब हमें हियाँ सुख सुकून बाटे जानियो। लेकिन हमार छोटकी पतोह मेहनत कइके, मजूरी कइके, चाहे जैसे कइके बहिनी, हमका नीके नीक बनावत खवावत बिया। रुपया से नाई केहू अमीर हुअत बहिनी, मन से अमीर हुअत, मन से। जेकर दिल साफ बाटे, उहे जान लिया अमीर बा, जानियो। तो कही बहिनी, भगवान रुपया पैसा कम दिए, लेकिन संस्कार वाली पतोह दिए कि जवन आए के बाद सास ससुर का कदर करे, इज्जत करे बहिनी, उनके मान सम्मान करे, उनके सेवा करे। इतने दिन में बहिनी हम पड़ताल कइ लिहन, एकदम परख लिहन। हमार बड़की पतोह भले धनैती बा, रुपया पैसा वाली बा, लेकिन ओकर नियत साफ ही नाई ना, एकदम ओकरे अंदर सेवा भाव नाई ना। बतावा बहिनी, पतोह होई के हमसे अपन गोड़ मिजवावत रहिन अपने सास से, यही से भला केहू पतोह हुआ थी? तू हमार छोटकी पतोह बा बहिनी, कि जब तक हमरे दोनों परानी खवाए पियाए ना दिए, तब तक मुँह में अन्न ना डारत। और नहाए के ऐसे बैठा बहिनी, तुरंते कहे, "अम्मा, कपड़ा धोई ना।" हमरे बुढ़उआ के, अपना, हमरा, सबके कपड़ा धोवत है हमार छोटकी पतोह। और हमार बड़की, अरे बहिनी, मैं तो अपना कपड़ा हमसे धोआवती रहीन, जानियो। यस मेहरारू हई, बतावा केतना अंतर बा हमरे बड़की पतोहू और छोटकी पतोहू के स्वभाव में। बहुत नीक फरा बनाए रही हमार छोटकी पतोहिया, एकदम खाए के मजा आइ गए। सोचत हई बैठे बैठे जीवक तात बाटे, काव करबई करी। सोचत हई बहिनी छोटकी पतोहिया हमार खेते गई बा, बैठे बैठे हमार जीवक तात बा, लावा झाड़ुए वाड़ुए लगाई ली। हाँ, अब्बे आए बेचारी तो डब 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 बहारे झारे बर्तन भर्तन मांजे, इसे बढ़िया हमहिन बहार दी। लाखों में एक पौले बानी हम बहू रानी, लाखों में एक पौले बानी हम बहू रानी। आहि रे मोरी मैया रे मैया, हम खेते का चली गएन, हमार अम्मा उठ के झाड़ू लगावे लागी। अरे छोटकी दुलहिन, खेतवा से लौटी आयु? कुछु करे ना गए रहन खेतवा अम्मा, खाली वह लहसुनवा देखे गए रहन, खोदे लायक भवा बा कि नाय। आ तू इतनी देर में झाड़ू वाड़ू लगावे लागियो? छोड़ा अम्मा, तुहे झाड़ू वाड़ू ना लगावे बा हमरे घरे, हम खुदे हई करे लायक कुल कइ लिए बा। तुसे झाड़ू हम लगवाओ? का भा छोटकी दुलहिन, दिन भर बैठिन त रही थी, तीन चीज झाड़ुए लगाई लिए तो का होई जाए? ए नहीं तो। चुप रहा अम्मा, अबही हमरे इतना ताकत बा, इतना जोर जांगर भगवान हमका देहे हैं कि हम घर का सारा काम कर सकी थी। बतावा, आपसे हम टहल कराओ, तब कवन हमारी इज्जत रह जाए गांव समाज में? चला बैठा अम्मा, खटिया पर आराम करा। बतावा, यही दिन देखे के बाकी रह गवा बा, हम चली झाड़ू लगवाई आपसे। देखियो बहिनी, देखियो, यह हुआ था संस्कार। एक ठो हमार छोटकी पतोह बा कि हमरे हाथे मा से झाड़ू छोरी लियत बाटे, एक ठो हमार बड़की पतोह रही, बहिनी, मारी मारी, गरियाए गरियाए हमसे झाड़ू लगवावती रही। देखियो बहिनी, केतना अंतर बाटे दोनों के सोच में। भले हमार छोटकी गरीब बाटे, लेकिन सहूर संस्कार कूट कूट के भरा बा बहिनी। जतना सुकून हमका एकरे घरे मिलत बा, मोटकी घरे एको दिन ना मिला रहा। जुग जुग जिया हमार छोटकी दुलहिन, तोहरे व्यवहार से एकदम हमार जीव गदगद होई गवा। भगवान तुहें स्वस्थ रखें, हमरा उमर तुहें लागी जाए, तोहार बाल बच्चा सुखी रहें, हमार बेटवा खूब तरक्की करे, तुहका हर सुख सुविधा दिए, तुहका सब सुख खुशी दिए। भगवान करे तुहू को खूब धन संपत्ति दे दिए भगवान, तुहू सुख से रहा, जिया खा। जानी छोटकी दुलहिन, तू तो हमरे बिटिया ले बढ़ के हमार ध्यान रखा थी। बिटिया का इतना ख्याल रखी है अपने महतारी के। जिन रोवा अम्मा जी, जब तक हमार सांस चले तब तक हम आपके बिटिया बन के सेवा करब। लावा दी अम्मा हमका झाड़ू, हम झाड़ी बहार लेबे और चलें बैठे आप आराम करें। और आपके आँखी में अब दोबारा आंसू ना आवे चाहिए अम्मा। हाँ, हम आपके आँखी में आंसू ना देख सके। अरे मोरी माई हो माई रे, मोरे बापा। अबहीं दुइयो दिन नाय भवा, मार बड़ा पिरियम उमड़त बाटे। देखित कई दिन ई पिरियम रहत है सास पतोह के। हाँ, अबहीं दुइये चार दिन बीता बा ना बहिनी, वही से ज्यादा पिरियम उमड़त बाटे सास पतोह में। हैं, बस बीते दिया महीना 10-15 दिन ना, तब देखियो खुदै दखिनाही लतियाए बूढ़ा का। हैं, टहल करवाए, सब कुछ करवाए, न करिहैं ना तो हुमके वही घरहिन में, वही का जानत हई। हम तो बहिनी दुई कवर खाए दे दियत रहन संझवा सबेरवा, एकरे खियत खाए को न पाए बुढ़िया, तब मजा आए। हाँ, जौने दिन बुढ़िया रोवत रोवत हमरे घरे आए दोबारा ना, वही दिन हम 1 किलो लड्डू बटाउब पूरे गाँव में। जात हई, यही बगलिए तो हई, बराबर जासूसी लिया करब, काव काव हुअत बाटे, काव काव करती हैं दूनो जनी। हैं, हम चुप बैठे वाली थोड़ा हई। जौन बहुत बाहबाही करती हैं ना, हमहू देखित केतनी सेवा करती हैं अपने सासू रानी का। अरे दादा हो दादा रे मोरी माई, लाखों में एक पौले बानी हम बहू रानी। बुढ़ंचा नाही तो गवनाई गावती हैं, हमरी ताई कहियो नाई गाई, छोटकी पतोहिया ताई गवनाई गावती हैं। घबराए ना बूढ़ा, ना यही धई के कूटिस तुहे छोटकी पतोहिया तोहार, तो कही वही लागे। मन लागल बा प्रभु की चरनिया मा, चरनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा, बड़ा मजा आवई भजनिया मा। हाँ बहिनी, जब मन खुश रहत है बहिनी, त गावे बजावे के मन कहत है। हाँ, देखियो, बड़की पतोह हमार एतनी धनाइत बा बहिनी, हमार बड़का बेटवा सरकारी नौकरी करत है, 80-85 हजार महीना कमात है। तवन बहिनी, उ सकून हमें नाय मिला अपने बड़की पतोह के घरे, जवन सकून हमें छोटकी पतोह के घरे मिलत बा। एक महीना रहन अपने बड़की पतोह के घरे बहिनी, राम धे कहत है बहिनी, 30 दिन रहन, 30 करम हमार कई दिहिस। यह जान लिया, ना सोझे खाए के दियत रही, ना सोझे बहिनी कपड़ा लत्ता पहिरे के। एक ठो धोती फाट गए, ओका तो देबे ना किहिस कि हाँ लाओ अम्मा तोरी ताई एक ठो धोती खरीद दी सूती। वह बहिनी काहे सुई धागा लइके सी लिया बहिनी, इन तबाय जानी। आ ऐसे बहिनी रोज कपड़ा वाला आवे, रोज दुई धोती खरीदे, रोज दुई धोती अपनी ताई जानी। आ यही देखत हऊ बहिनी, हमार छोटका बेटवा खाली मजूरी करे जात है, और यह मड़ई सड़ई धरे बा हमार छोटका बेटवा। न ढेर बहिनी घरे दुआर बना बा, न रुपये पैसा बा, तवन बहिनी हमार एतना खातिर भाव एनहन करत है, एतना सेवा करत है कि एकदम एतना खुशी हमें दे दियत है, हमार खुशी ना मात बा। राम जाने बहिनी, हम तो यह कही थी कि हमार छोटका बेटवा, हमार छोटकी पतोह जैसे है वैसे बेटवा पतोह सबका दिए भगवान, कि जान लिया महतारी बाप के जीवन तरी जाए एतना नीक बेटवा पतोह पाई के। हमार बेटवा बहिनी दिन भर मजूरी करे और हमार छोटकी पतोह बहिनी घर के सारा काम करे। एक गाय रखे हैं बहिनी, एक भैंस ले लीन हमरी जाती, कहिन दूध माठा रे हमार अम्मा खइहैं। जान ले बहिनी, बिना घी लगाए हमें रोटी नाय देतिन। और एक कटोरिया दही, संझा के गिलास दूध, कहिहैं अम्मा दूध पिया करा, दूध में कैल्शियम रहत है, ओसे हड्डी मजबूत हुअत है। सही बात बा बहिनी, जब से हम अपनी छोटकी पतोह खियाँ आयन बहिनी, तब से यह जान लिया हमार हाथ गोड़ तिनची कांपब बंद भा। ना अपने बड़की खियाँ रहते न बहिनी, हमार हथवा गोड़वा ऐसे घर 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 कांपे, घर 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 कांपे। आ यह बहिनी बयरिया पकड़े गोड़वा गठिया लइके है, पौलिया वौलिया बहिनी एतना पिराए, एतना पिराए। वही वाला रे वाला रे कहारी रुआई जानियो। आ कहूँ मोटकी देख लिया रोवत ना तो कहूँ चार बात दे, कहे कि हियाँ सुस्कती है, रोवती है, कारण करती है हमरे घरे। जाने बहिनी, रोवाई ना दियत रही भतार काटी। बतावा बहिनी, एतना घोर कलयुग में एतना नीक बेटा पतोह मिलिहैं केहू का? लेकिन देखा, दुई लड़िका एनहु पढ़त लिखत हैं, दुई परानी अपना है बहिनी, लेकिन मजूरिन कई के सब कुछ खर्चा अच्छे से देख लियत हैं। कौनो बहिनी, कौनो प्रकार के टेंशन नाय रहत, दोनों हरदम हंसते बोलत रहत है। राम जाने बहिनी, एतनी नीक पतोह पाई के हमार जीवन धन्य होई गवा। पतोहिया हमार गई बाटे खेते, पता नाई कब आवे। बर्तन वर्तन धरे बा वैसे चौकिया पे, लावा जाई मांज डराई। अब अबहीं अउबो न करे, बड़ी टेम में आए, जबले उ आए तबले हम मांज मांज के धई देबै। दिना में बैठिन तो रही थी बहिनी, करबै काव करी थी। अब बड़की खिया तो रोजै मांजती रहन। अब हमार छोटकी रहत है तो हमका मजई नाई दियत। आज बाई नाई, चलत हई हाली हाली मांज धोए के बर्तनवा धई देबै। अब जब छोटकी रहत तो बोलबो करत, धोए के धई दियब तब बदियम बोल के काव करे। देख ले तो बोले बहुत, एक मारा हाली हाली मांज ली, ओकरे आवे पहिले। ननद क लइगा चोरवा, ननद क लइगा चोरवा, जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। हाँ, जागा मोरी सासू हो, ननद क लइगा चोरवा। ला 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 ला। ए बहिनी, नंद हई त गरियावे के का जाए। ए बहिनी, नंद भौजाइन में हंसी मजाक चलत रहत है एतना। और बहनी जिंदगी में हइये का बा? प्रेम से हंस बोल लिया सबसे, ये बहुत, ये जान ले सब कुछ बा। का जानी कहाँ गई अम्मा हमरे, नाहीं देखाती हैं, दुआरवा ना बैठी हैं। ए भगवान, ई हमरे अम्मा का करती हैं? ई तो जैसे बर्तन वर्तन मांजे बैठी हैं दादा। जा अम्मा, एतना मिनहा करी थी हम कि अम्मा कुछ करा ना करा, लेकिन देखा अखैया बर्तन बटोर के धरे है, बैठी है घसरे। का अम्मा, तोहरे बैठे रहाई से नाई रहत, आई गई बर्तन मांजे। हाँ, त का भवा दुलहिन, बैठे बैठे हमार जीव अतकाई जात है, धोवई दिया। नाही अम्मा, हम ना धोवई देबे, उठा, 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 चला, चला बैठा खटिया पे, अबे हम मांज धो के लेके आउब, चला। अबे गांव देश के मेहरारू केहू देख ले अम्मा, टोला मोहल्ला के, सब काव कहिहैं कि हो देखा, दखिनहा अपने बूढ़ा से बर्तन मंजवावत हिन। चुप रहा तू दुलहिन, कौन भतार काटी कहे, हमरे मुँह पे कहे तो वही लागे बताउब, इतनी नीक हमार पतोह, हमरे पतोह के कुछ कहत बताई वही लागे। नहीं अम्मा, आवा, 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 चला बैठा हुआँ, बैठा, बर्तन फर्तन हम धोउब। वो देखा, बर्तन मांजे जुटी है। नाही अम्मा, चाहे केहू कुछ कहे चाहे ना कहे, लेकिन हम आपसे बर्तन ना मंजवाउब। चला बैठा, चला देखा अम्मा तोहरी ताईं का लाए है। ए अम्मा, वैसे ही जब आई हू तू तो हमरे लगे पैसा वैसा नाय रहत रहा अम्मा, वही के मारे तोहरी ताईं फल फ्रूट कुछ नाय खरीद पावत रहन। अब बड़कौ खिया रहत रही होबू, बड़की जिज्जी खिया, तो भाई बन के रुपया बा, मैं रोज लावत रही हुई है। तो लेकिन अम्मा हमरे वतना पैसा नाय ना, तो वही के मारे हम रोज फल फ्रूट नाय लाए पावत रहन तोहरी ताईं। तो कहा अम्मा 5-6 दिन वह गोहुआ काटे रहन और प्रधान का सरसैया काटे रहन 2 रोज, तो मिली रही 3500। वही 3500 में कहे अम्मा, आज तोहरी ताईं कुल सामान लाए है। जा दुलहिन, ई तू काव कई दिहिउ? अरे दुलहिन, हमें फल फ्रूट रहे दिया खवावे का, का करब हम फल फ्रूट खाए के? अब का हमें जवान हुए का बाय, हैं? अब हमें जाए का बाटे, अब हमें ताकत के मजबूत होए के जरूरत नाहीं ना। ई सब अपने लड़िकन बच्चन का खवावा दुलहिन, और 2 पैसा बचाए के धरा, अपने लड़कन बच्चन का पढ़ाई लिखाई में लगावा। हमरे पाछे का करे रुपया खर्चा करत है? जब से हम आए है दुलहिन, तब से देखत है, धोए धोए इहे एक्के धोती तू पहिरत है। एकाध ठू साड़ी वाड़ी ले ले हुआ तू अपनी ताईं। का करे ई फल फ्रूट खरीदे लागू, इतने रुपया खर्च करे लागू झूठ है। अरे अम्मा, वतना महंगा नाई ना, का तू से बढ़ के बाटे? लेकिन दुलहिन, इतना तू मेहनत करत हू, इतना मेहनत करके एक एक पैसा कमात हू, तो दुलहिन, ऐसे तू फल फ्रूट पर खर्चा कर देबू, तब आपन आगे के भविष्य का देखबू अपने बाल बच्चन का? भविष्य ना भविष्य अम्मा, वर्तमान सही बा तो भविष्य अपने आप सही हो जाए। जानी, तू प्रेम से खा पिया, अच्छे से नहा खा रहा, और भगवान जब हमका दिए क होए तब देइहैं। अरे अम्मा, तोहरी ताईं सिंकारा ले आई एक बोतल, सिंकारा पीबू तो तोहर हड्डी मजबूत हो जाए, कबो पिराए ना। एक बोतल च्यवनप्राश ले आए है। अब अम्मा कहत रही एक दिन सेवई खाए के ना, सेवई लाए है दो पैकेट, आज सेवई बनाई देब, पूरी छान देब, कोहड़ा के सब्जी बनाई देब, खाई लिहू। आ यही झोरा में अम्मा काजू बादाम लाए है, सबेरे होते दतून मंजन करियो तो एक मुट्ठी काजू, एक मुट्ठी बादाम खाई लेवा किहो। एका कुल खाबू अम्मा तो तोहर शरीर हष्ट पुष्ट रहे, मजबूत रहे। हाँ, जल्दी अम्मा तोहे कुछ हुए जाए ना। अब कम से कम ज्यादा दिन ले जीबू अम्मा, दुआरे मोहारे बैठी रहबू, अपने नाती पूता गवन बियाह देखबू, अपने नतिया के बरातिया में नाचबू कि ना नाचबू? हाँ, हाँ, दुलहिन, काहे ना नाचब? बतावा बहिनी, इहे हुआ था संस्कार। हमार बड़की पतोह इतना रुपया पैसा होते हुए भी कहियो हमका बहिनी 10 रुपया के टफियो ना ला खाई थी, लाओ अम्मा के मूंगफलियो 10 रुपया के ले जा खवाए दी। और हमार छोटकी पतोह मजूरी कई के हमें काजू बादाम खवावत बिया, मेवा मिश्री खवावत बियाटे, च्यवनप्राश, सिंकारा, टॉनिक कुल लाए धरे बा हमरी ताईं। केतना अंतर बा बहिनी इनके दोनों जनी में। कहाँ है भगवान, इतनी नीक हमार छोटकी पतोह बा, तबो एका गरीब किहे है। हमार बिनती सुन लिया भगवान, हमरे पतोहू के गरीबी दूर कई दिया, यहू के सुख के दिन देखावा। हमका जरावत ही नहीं, दखिनहा भतार काटब, बूढ़ा के सेवा कई के। अब बुढ़ंचा दांत निपोरे बड़ा सुख भोगतिया है, बड़ा सुख करतिया है ना, त का हम दुख मा हई? अंचा सोचत होइहैं हम चली गए त हमार मोटकी बहुत कष्ट मा होए, के टहलिया करे ओकरे घरा के। अरे हमें कौनो टेंशन नाई ना, चलत हई अपने नौकरानी के लगे फोन करब, बुलाए लियब, आए बढ़िया मांजे धोए बनाए, पकौड़ी उकौड़ी छाने, मजे से खाबे। हमें कौनो टेंशन नहीं है। हेलो, के बोलत है? करे नौकरानिया, अब हमका चिन्हतिउ ना है तई? अच्छा, मोटका जिज्जी, कहा, कैसे फोन किहू? ए चंपावा, ई कहत है ना कि हमार बूढ़ा गई, अब छोटका के बारी, अब तू बिहान से चली आवा कामे पे, आवा मांजा धोआ बनावा, खवावा हमका। देखा बड़की जिज्जी, हमहू बहुत मजबूरी से नौकरी करत है अपने लड़कन बच्चन के पढ़ावे के ताईं, और तू एक महीना हमें नौकरी देबू, एक महीना छुट्टी रखबू, तो हम अपने लड़कन बच्चन के खर्चा कैसे चलाउब? यही के मारा हम नौकरी अंतई कैले है। अब हम ना आउब तोहरे खिया नौकरी करे, दूसर नौकरानी हेर लिया। अरे मोरी मैया हो रे मोरे बप्पा, अरे मोरे माई हो रे मोरे बप्पा, का 6 महीना हेरेन है, अखबार में छपवायन है, तब जाए के एक ठो नौकरानी मिली रही। अब उहो जवाब दइ दीस, बुढ़िया हमार छोटकी कुवारी चली गई, आदत हमार खराब होइ गई, ना हम बर्तन मांज पाई, ना हम खाना बनाइ पाई बहिनी, ना कपड़ा छांट पाई। अब हम काव करी? अरे दादा रे दादा, अब हम जान गएन बहिनी, केहू कष्ट दइ के सुख कब्बो ना मिल सकत। हाँ।